छोड़ब ना मोटकी तोका, आज तोका चलहिन का परे गोहूँ काटे। तो रोज एक एक नाटक बनाए के यही घरे पसरी रहा थे। हम कहत हई झिनकू के बप्पा, हमरे पितको अपना चढ़ावा, हम ना जाब गोहूँ काटे। हम कहत हई मोटकी, तै हमरे रिस न लगवाओ, चल गोहूँ काटे। कहत हई झिनकू के बप्पा, मान जा। हम कहत हई मोटकी, तै मानी जाए, चला चल कल्ले में गोहूँ काटे। कहत हई झिनकू के बप्पा, बन अनर्थ होइ जाए आज। कर मोटकी अनर्थ तै, कर देखी कौन अनर्थ करत है तै। आज तो तोका हम गोहूँ खेते में लइ जाए के रहब। रुकी जा, तू ना मनबा तो। लिया, ना मनबा, ना मनबा तू। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ हमका। नहीं ले चला हमका गोहूँ कटावे, ले चला तू घिसियाई के। 20 दाँव कहत है कि हम ना जाबे, हम ना जाबे। तब्बो हाथ पकड़े हमका घसीटे लेके चला जात है, चला लेके। अरे छोड़ दे मोटकी, बरवा पिरात बा हमार। अहाँ, पिरात ना तोहर बरवा। तू न माना हमार हल्का बरजा, ले चला हमका। अरे दादा रे दादा, ई का हुआ तो बड़के बप्पा का? बड़की अम्मा आज कैसे सीढ़ी पड़ गई है? आज तो बड़के बप्पा का बड़की अम्मा के कहर से केउ बचाए ना सकत। अरे ई का हुआ तो बड़के बप्पा? बड़की अम्मा के लागत बा कुल बरवा आज नोच डरई है। अरे कलुआ छोड़ाओ, छोड़ाओ रे कलुआ। अरे आज मोटकी लागत बा हमार जेरे निकाल के छोड़े। टकले बनाए दे हमका टकले। हाँ, कहीं कल्लू हियाँ आवे के हिम्मत ना किया। एका जान लिया। ना तोहरा वाली है गति करे, जो नेन के करत है। कल्ले से आके चला जा। अब का करी भैया, हम तो बहुत बुरे फंसन। बड़का बप्पा का बात मानी कि बड़की अम्मा का बात मानी? अरे करेठऊ ससुरऊ, खड़ा होइके नुमाइश देखत है, आए के नाई छोड़ाए पावत है। अरे बड़का बप्पा, हम सोचत हई कैसे का छोड़ाई हम, कहूँ बड़की अम्मा तुमका छोड़ के हमरे तना घूंचे लागे। हमार बियाह हुआ ना भई बाटे, हाथ गोड़ टूट जाए तब कैसे बियाह हुआ होए? अरे सारे, हम बियाह कइके पछतात है और तू बिना बियाहे के पछतात है। करबा तब पता लागे। हाँ, बड़का बप्पा, हमका कुछ ना पता लागे, हमार मेहरारू एक थोड़ो रहे। हाँ? ये सब ना रहे का का मतलब है कलुआ? हम खराब है? अरे नहीं बड़की अम्मा, हम तुमका खराब कैसे कह सकी थे? तू बहुत नीक हो कि। बड़का बप्पा बहुत किस्मत वाला रहे जो तुमका पाए हैं। हाँ? सबके किस्मत में तोहरी इस मेहरारू थोड़ो रहा थे। बताओ, लेकिन उनका उछिन काटू के समझावे। हम अपने मेहरारू के थोड़ो होए दिया बे, ओका हम एकदम शासन में रखो, अपने कंट्रोल में कई के। बैठा दही जरू का पुताऊ। अच्छा तो कंट्रोल में ना रहा तो मेहरारू कंट्रोल में करी है। ए बड़की अम्मा, कल्लू बहुत रंगबाज है, कल्लू के ऐसे जिन देखा। तो देखा था इतना रंगबाजी, कितना रंगबाज तू है। अरे हे कलुआ, कलुआ छोड़ाओ रे हमका। ए बड़का बप्पा, हम कुछ ना कह सके तोहरे मैटर में। तू जाना बड़की अम्मा जाने, तोहरे सबके बीच में हम पड़े ना चाहे। खोपड़ी चढ़ाए है तो अपन तू ही झेला, दूसरे के थोड़को झेले। छोड़ दे रे कलुआ, छोड़ाओ रे, छोड़ाओ रे। कल्लू किसी का बाप का नहीं सुनेगा। अरे मोटकी छोड़ दे रे, छोड़ दे मोटकी, कुल बरवा उखड़ जाए, एक तो वैसे बरवा झड़ जात बा, टकला होइ जात है। वो तो तुमका दिया झिनकू के बप्पा, मुला एक ही मार शर्त बा। अरे कौन शर्त बा मोटकी, बताओ, हाली बताओ, तोर कुल शर्त हम माने के तैयार है। ऐसे कैसे मानबा? पहले सुन तला कौन शर्त हुए। अरे देवी भगवती महारानी, तहार हम कुल शर्त मानत हई, बताऊ त कौन शर्त हुए? हम जानत हई मोटकी, ते गोहूँ काटे के कहत है ना? अच्छा ठीक बा मोटकी, हम तोका ना कहब गोहूँ काटे के, ना जाए गोहूँ काटे। अरे वाह, अंतर्यामी बाबा होइ गया तू तो, हमरे मन का बात जान गया। ए जीव पचे तो लाखों पायो, लौट के बुद्धू घर का आयो। मोटकी, ई का करत रे मोटकी? ई बनवरिया काहे से टेढ़ भय बा? रे दादा, रे दादा, ये बूढ़ा कहाँ से आके फाट पड़ी? अब इनका कौन जवाब दिए? माई! चुप्पे रहे एकदम। अगर अपने माई से कुछ बोला, तो फिर जान लिया, यहू से बुरा हाल करत है। जवन जवन हम कही, चुप्पे चाप धीरे धीरे मूड़ी हिलाई दी। अरे बनवरिया, का कहत है? अरे अम्मा कहत रहे कि इनके मुड़वा बहुत कस के फाटत रहा है, तो हम कहन लावा तंची तेल ओल ठोक दियाई। अरे अम्मा ना जानी, इनके मुड़न इतना ढील पड़ा है, इतना ढील पड़ा है, एकदम बिच्छ बियान है अम्मा जैसे। तो करे कैसे ढील उल पड़ी गए? इतना झीन झीन एकर बार बाटे। अरे अम्मा सही कहत है, जब तेलवा ठोके ना तो दो चार ठो मेरे हथवा चपा की गए हैं। पूछ ले अम्मा इनसे, काहे हो ढीलवा पड़ा रहा ना तोहरे? अरे अब बोला बा कि धमक का फिर लगाई। अरे हाँ माई, बहुत कस के मुड़वा पिरात रहा तो मोटकी के तेलवा ठोक दे, और मोटकी तेलवा ठोके लाग तो बहुत ढील रहा हमरे मुड़वा में, तो उहे निकारे लाग। मेहरा कानी कहाँ का, 24 घंटा मेहरारू लगे घुसुर घुसुर बैठा रही है चूल्ही में, तो उनके ढील ना पड़ी। मर्द कहाँ ढील पड़ा के भला, झिन झिन उनके बार हुआ था। ए मोटकी, तोहरा पड़ा रहा होइए ढील उल, पैसे करे पड़ गए। का बताई अम्मा, हमरे तो ढील उल नाई पड़ा रहे, मुला पता नाई कैसे इनके पड़ गए, कहाँ से लेके आए हैं, कहाँ से लेके आई हैं मोटका? तोहरे सिवा और केहू राखे हैं का? वही का से लेके आई हैं। सबेरे दुनिया के मेहरारू चूल्हा चौका करा थी, तो ढील हेरम लागी है मोटका ना। तो मोड़ छोड़, जो खा पानी बना। पहले घर का टहल निमुकाइए, ओकरे बाद अपन चाहे तेल ठोके और चाहे बार बिहुरे और चाहे ढील हेरे। जौन जौन मर्जी तौन तौन करे। अच्छा ठीक बा अम्मा। बनवरीवा, जाओ खेते, जाओ देखो गेहूं वहूं काटे लायक भय बा कि नाहीं। 24 घंटा यही कोठरी में घुसुरा रही है, चूल्ही में है। खेतो बाड़ी तंची ध्यान दे लिया करा, दूसरे के ना हुए, तुहरे ही हुए। नाहीं कैसे इनके सबके पार हुए हम ना रहा बताओ। खेते के जइहे ना बाड़ी के जइहे, केहू से कोनो मतलब ही ना इन्हें। ठीक है, बाप रहा बैल, वैसे इहो बैल होई गवा। ना कहे कुछ गतबे नाहीं करते। ये तो हम बैठी रहा इनके सबका कहे ताई कि जल्दी खा पानी बनाए के रेडी कर। अच्छा ठीक है अम्मा, तू हमरे बात का ख्याल किया, बताई दिया थई। कौन बात रे मोटकी? हाँ? अरे बुढ़िया का बहुत सुनात है, देखा किस कनवा उठे रहा थी। हाँ, फट्टे चली आई। ए, धीरे से बोले बहरी, तब्बो सुन लिए बूढ़ा। अरे कुछ ना अम्मा, यहाँ सवेरे जल्दी उठ के खा पानी बनाई लिए अपन। काहे रे अम्मा, कहूँ घूमे टहरे जाए के बा का अम्मा? हाँ, जाए के बा। अरे अम्मा, कहाँ जाए के बा? हमहू के ले चलू। हाँ, हाँ, तुमका तो लेके चलबे करब, यही मार बतौती नहीं है। हाँ अम्मा, तो कहाँ चले के बा? हम कपड़ा लत्ता अपन पैक कर लेई, मेकअप वेकअप का सामान कुल धई लेई, और बढ़िया बार बार धोई के बढ़िया शैम्पू वैम्पू से कंडीशनर वंडीशनर लगाई लेई। अब मुला कहाँ जाए के बा अम्मा, काकर बताई देती हूँ। कैसे जाए के बा मोटका? गेहूं काटे। मोटका भैंसियो नाही तो जब्बे देखा तब्बे घूमे के फिराक में रहा थी। अब बोल मोटकी। तू जाओ, चला जाए, हमरे लगे से ना, अब जान लिया तू। अगर है हमारे बताई दिया थे। अरे भैया, खसक ले यहाँ से, ना मोटकी कोनो भरोसा नाहीं ना। नौटंकी बंद करा मोटका, यदि हम और टहल देख ले। हमहू अब जात हई। अरे तंची सुना झिनकुक बप्पा, कुछ ना कुछ काम दिमाग तो लगवाही के पड़े। ना बुढ़िया हमका पक्का भियान लेके जाए गेहूं कटावे। लावा नहीं तो कुछ तेल बुकवा लगाई। हाँ, देखी कुछ बात बन जाए तो ठीक बा। हम जानत हई मोटका, तू काहे ताई हमका मोहाती हो। हाँ, टिड्डा हऊ, तू जनबा है ये। हर शकल देख के तो हमरे उल्टी आवत है, मुला का करी। बड़े गज पे गदहा का बाप बनावे के पड़ा है। अब बहिनी अगर हमसे तो कह दिए कि बियाह करे के बा, तो बहिनी हो, हम पूरी जिंदगी कुंवार मर जाबे, मुला ऐस मर्द से बियाह न करबे। पर बहिनी हम कह जाई अपने माई बाप से कि महतारी बाप हो जो ना है, हम ऐसे लड़का से बियाह न करब, तो माई दादा कहिए बहिनी हो, लड़का में कवन खराबी बा। अब बताओ बहिनी, तोरे से बहिनी, कि का बताई कि हमार कवन अच्छाई दिखात बहिनी। बकुली सकते उनका मुंह बा, यही बहिनी केवल हड्डी न हड्डी बाटे। आँख देखा बहिनी, जैसे कंचा गोली। तो मर्दा रहते बहिनी, उनका देखे सौ की लागत है। तो बहिनी मुंह देख ला, ठाड़े बहिनी झुराई जा, जैसे हम झुराई गए। हे झिनकुक बप्पा, तू हमसे रिसिया है? मोटका, पालिश मारे कौनो जरूरत नहीं ना, हम तुमका जानत हई। अरे रिसिया न पड़ा, वो तो हम वैसे तंची मेरे गुस्सा लाग गया है, हम तुमका ऐसे मार गरियाई थोड़ो कहियो। नहीं, नहीं मोटका, भूतवा आवत है हमका मारे गरियावे, तू कहाँ मार गरियावत है? का पाए के तो हम धन्य होई गए। का भैया वो रखा, सबका थोड़ा हमरे से मेहरारू मिला था झिनकुक बप्पा, बड़ा नसीब वाला रहा है। हाँ, उ तो रहबे के हन मोटका, जसने न दइयो जानत है। मोटका गदहिया नहीं के, मारी को पूरा बाल उचार के हमार धई दीही, बजाई दीही तबला यस, ऊपर से कहा था प्यार करी तुमसे। ए झिनकुक बप्पा, हम तुमसे बहुत प्रेम करी थे। देखा मोटका, हमका प्रेम व्रेम करे के जरूरत नहीं ना, अपने प्रेम पर लगे रखे रहा तू। काहे रिसिया पड़त है झिनकुक बप्पा? रिसिया नाहीं पड़े चाही। अब देखा, तू तो हमका घसीटत रहे हमार हाथ पकड़ के, तो हमरो रिसी लाग गए, तो हमहू लगाई दिहन दूठी। तो बात भूल जाब। हाँ, ठीक बा मोटका, चला भुलाई गएन। बतावा। देख मोटकी, हम माई से कुछ कहे ना जाबे। अब माई कहत बा तोका खेते जाए के बा गेहूं काटे, तो हम कुछ कह ना सकित। तो चला जाओ यहाँ के सामने से। तू मोटका, हम जानत रहन तहार बात। अब हमें लगे चला जा, बताई दिया थई, ना हमें पिटको पे चढ़त बाटे अब। जात हई मोटका, जात हई। हमें शौक ना लागो तोहरे लगे ठाड़ होए के। का करी अब, कौनो ना कौनो जुगाड़ तो लगवही के पड़े। बुना तो बुढ़िया हमका बिना ले जाए मानिए ना। हाँ, ये तो सोरी गुह भाई ना लीपे लायक ना पोते लायक। इनसे बहिनी कुछ आशा भरोसा ना रखे लायक बा। आयो काम के जो कहा हुए ये। अरे तंची का रे मीज रे, ये लागत बा खाए ना है। अरे अम्मा मीज तो है। हाँ, हाँ sir, I know sir, I know. Yeah, yeah, of course. No, no sir, this is not fair. Okay sir, okay, thank you sir. ई मोटकी कैसे अंग्रेजी झारे पड़ी बा? अरे अम्मा, जीजी बड़ी होशियार है। देखा चौके से धड़ा धड़ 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 अंग्रेजी बोलती है। पता नहीं कौन धड़ा धड़ अंग्रेजी। ऐसा अंग्रेजी तो हम हगत मुतत बोल दिए। अरे अम्मा, खात पियत बोले चाही कि मनई हगत मुतत बोला था क्यों अंग्रेजी? तो अम्मा खात पियत के बोलबू तो हमहू सुन लेबे। और भला लैट्रिन फाटा जात के बोलबू तब कैसे सुन पा? अरे हमरे कहे के मतलब यही से ना अंग्रेजी, हम जब्बे चाही तब्बे बोली ले। ई कौन बड़ी भारी बात है? तो सुन ले होइए कहूँ से दू चार शब्द, उहे बोल देती है, सुनावत है हमरे सबका। ए दक्षिणाही, तहू तो पढ़े लिखे है, तहू तो अंग्रेजी आवत होए। हाँ अम्मा, आवत तो है ये। ठीक बा, तो मोटकी के बुलावत है, वही के सामने बोल, वहू तो मालूम चले कि तहूँ का आवत है अंग्रेजी। अरे अम्मा, तुम गजब बात करत हो, एका कौन पटीदारी? दीदी सोचत ही कि हमका ना आवत तो उनका सोचे दा। हमका जौन आवत है तौन आवत है, बात खत्म। काहे रे, जब तोका आवत तब काहे ते डेरात है? अरे नहीं अम्मा, हम डेरात थोड़ी के ना है। अच्छा बला ला। ए मोटकी। का अम्मा? तू का सोचत है? तुहिन का अंग्रेजी आवत है? अरे दखिनाही का अंग्रेजी आवत है। जौन जौन पूछबे ही सब बताई दे। तो बढ़िया मौका मिला बा दखिनाही से बदला लिए का। अच्छा दखिनाही बताओ, I will tell you later, एकर का मतलब होत है? मैं आपको बाद में बताऊंगी। ले, घुघटाहो भतार काटो, जब नाय कुछ आवत जा, तब का कहत हो हमरे आवत झूठ है? कहत है बाद में बतउबे। भाई काहे ना बतउते रे? चला भैया, हमार तो काम बन गया, दखिनाही पाई गई एक खूंचा। बहुत हमरे पीछे लागी रहत ही सब ही। उठे का माई बाप करे है का हमार बिटिया पढ़े बा, इनके तो एको अक्षर ना आवत बा, करिया अक्षर भैंस बराबर। कोनो लक्षण ना पढ़ाई लिखाई के। हियाँ दुनिया के बिटिया पतो जात ही ऑफिस, ड्यूटी करती है, पैसा रुपया कमाए कमाए लावती है। कि एक अक्षर अंग्रेजी ना आवत बोले। अरे अम्मा, जब चूल्हा चौका से ना फुर्सत मिले, तो कौन काम धंधा हम करे जाई, कहाँ ड्यूटी फाटा मिलत बाटे? जब से बियाह गवा है, तब से घर ही से ना फुर्सत मिले, चौका बर्तन से। बोली ना घुघटाहो, ना घुघुट नोच के धई दिया भोई का हाल। उहे हाल बा, आता ना जाता, चुनाव चिन्ह छाता। बड़की जीजी हंसत ही, हमका मरवाई के। हंस ले जीजी, हंस ले, तोहरो काम लागे। बड़का, जा खाब पानी बनाए डाला, चौका बर्तन कई के, और सवेरे तैयार रहो, गेहूं काटे जाए का। अब तो गेहूं कट गया बा, अपने ठाड़ बा खेते भरे में। अच्छा ठीक है अम्मा। लागत बा बहिनी, अब बुढ़िया बिना हमार गेहूं कटाई मानी नहीं सकत। ए घुघटाही, तहूँ सवेरे गेहूं काटे तैयार है हंसिया लेके। हाँ ठीक बा अम्मा। हरदी उरदी पीस के छोप ले अपने आँखी पे, ठीक आई जाए तब तक। हाँ अम्मा।